यार, क्या बताएं यार, ये भिखारी वाला रोल लेके यार, क्या बताएं, इधर उधर भटक रहे हैं, पैसा नहीं। काश हमारे बाप दादा के पास इतना पैसा होता, इतना पैसा होता, दो चार गाड़ियाँ इधर खड़ी होती और दो चार नौकर होते, घूमते तो हम गाड़ी लेकर घूमते इधर से उधर, इसकी माँ का लौंडिया पटाते। ये ले साला। अरे बाप गरीब, बाप के बाप गरीब, दादा के दादा गरीब, परदादा गरीब, साले तो हम कब अमीर बन जाबे? तो हरामखोर, इसलिए हम भी तो गरीब हैं। काश हमारे लेकिन भाई, कोई लौंडिया ना सेट होती हमसे सबसे। यह समस्या है एक तो। वो तो ठीक है, हम सबको लौंडिया नहीं देखेंगे, बूढ़े पुराने हैं हमारे सब। लेकिन यार, मन को एक बात आउर कहबे यार। हाँ, बोल, लेकिन बोल। हमसे सबसे कोई लौंडिया ना सेट होती। लौंडिया? माँ की। लड़की? तोरे ऊपर तो एक पिल्लियो न मूते। साले तू। लड़की बात करत है। अरे ना, बेकार शकल ना है। हाँ, हाँ, करिया भोज भो। लेकिन ये तब चलो ठीक है, काल गवा गए रहा, थोड़े काम के अगर हम मिल गए रहा 100-150, तो 70 वाला माल ले गए रहा। वही चीज है। लेकिन ना, आज के जुगाड़ करो। वही जुगाड़ नहीं हो आज रहा। हमरे 150 वाला मारा जी क्रिया पोटा में। आज चाहे कुछ भी करना है, चोरिये करे पड़े, लेकिन आज हेर के बंटी बबली ना मार गया, 150 वाला माल। आज तो चलो देखा जाए। देखा जी, चलो भट्ठा के मकान मालिक भट्ठा आइए, चलो देखा जाए, अगर मिले मकान में तो मिल जाए। अगर काम दे दीन तो इस भट्टे को ना फूंक दिया लास्ट में, तो मेरा नाम भी मंटू नहीं। मजे इसकी बहन की। ऐसे ही काम दिलाएगा, धक्का दे रहा साले। अरे नहीं यार। चलो, चलो देखते हैं। क्या बताएं यार, काम नहीं मिल रहा है और दिमाग खराब। 70 वाला जुगाड़ हो जाए। अगर एक बार काम दिला दिया भट्टे वाले ना, तो ये सारे ईंट जो गांज के रखे ना, सबको बेच दूंगा। सब खत्म, भट्टा भी खत्म। भट्ठा भी खत्म। लेकिन यार, भट्ठा मकान मालिक को साथ कहूँ चूतिया ना हो। चूतिया का यार, अगर काम नहीं देखो, कुर्सी पे कुर्सी मारब सारे को, हम काम नहीं भेजते। ये ले, घर, घर। यार मंटू। हाँ, बोल। वो इतना जोने मलो से मिले ही गए रहा। हाँ। ओकर नंबरवा हमें दे दियो यार। नंबर? हाँ, चल, चल। अरे मारो। भोसड़ी के बाप दादा ऐसे मर के मालिक नंबर ले। अरे बाबा, चिड़िया मैं तेरे आंगन की, मैया चुद गई टांगन की। ओए मंटुआ भोसड़ी वाले, माई पैर की माँ बहन कर दी। मंटू की अलग सुनता। ओए लौंडियाबाज, चल अभी काम देखे जाए के, जुगाड़ करे के 70 वाले कि नाहीं, चल आओ। अच्छा हाँ यार, 70 वाली जुगाड़ करे के। हाँ चलो यार, लेकिन गोड़वा के तो माँ बहन एक कह दी होए, बुच्चू कलनाड़ घट। अतना जोर मारे कौन जरूरत रहा देते का? अरे यार, अरे यार, गलती है। हाँ। चल, चल, काम देखे चलो, हाँ, चलो यार, ठेकेदार से मिला के। ओ सुपरवाइजर। हाँ मालिक। अरे काम धंधा क्या चलत है भट्टा? जोन में तो भट्टा का कमवा चलत है, एक दिन लौड़े लग जाई। अरे तू से कैसे कहा था सुपरवाइजर? का भाई काम धंधा नहीं चलत है सही का? लौड़ा चलत है, एको आदमी दिखात है इसी? अरे तो आदमी कुल कहाँ गए भाई? पगरवा ई कौने चीज के लिए था? सभी कुल लिखा है, के का पगरवा दिया था? का जाने, तू अपने मालिक दिया था वो। अरे हम ये कुल मने ई भट्ठवा तोहरे नामे सौंपे हन सब पूरा। लौड़ा हमें भट्टा के पैसा दिया तो सारे एक ठो बंटी बबली ना पिया हो। अरे यार, अब तू का कह दियो भैया, ई सब देखो, ई देखो, ई सब हिसाबवा, ई केका केका पैसवा दे हुए, तो बिल्कुल कहाँ गए पैसा? पता ही पाँच बार फेल गए सारे। अरे अब पता ही पाँच बार फेल, इतना बड़ा भट्टा मालिक होई था हम। तू का पता नहीं भट्टे के मालिक बना दिया रहा। का तो भट्टा में कोयला झोंके चाहिए सरऊ। अरे सुपरवाइजर, तुका छोट बड़ा लड़का जान के हम सुपरवाइजर बनाए देन कि तुका काम ना करे के पड़े, तो तू मालिक, अरे कुछ तो इज्जत दे दिया करो भैया, भट्टा के मालिक होए बाबू। कमावा कत्ती पैसा देत हो, इज्जत कत्ती नहीं देत हो। या, ये भैया, बड़ा डेंजर सुपरवाइजर, कौने नक्षत्र में मिले रहा भैया हमें? बाप दादा के जमाने से सुपरवाइजरिंग करी था। भैया, लागे तो तोहार उमरिया कम, कमरिया ज्यादा है जी बाप। तू इतना बड़ा भैया ना जाने भैया, गलती हो गया बाबू। देखो जाए काम धंधा कैसे लगे, बस लौड़े ना लगाए मालिक। क्या देखो बाबू। अरे, अरे, ये लौड़े काम दे दो हमका, बहुत जरूरी काम है। 4 दिन से कुछ खाया ना है। खाया ना है, मालिक। अरे तो ये हलंग हो, ये हलंग हो, ये हलंग हो। हाथ पर वो गोड़ हाथ पर बैठो जी। मालिक, हम मालिक, काम दे दियो, मालिक, काम दे दियो हमका। वैसे मनई कमी तो है ना यार भट्ठा हमरे। अरे मालिक। अरे काम दे दो। चार ठू लड़के, दू ठू मेहरारू है यार, मार दे, मार दे, काम दे दियो हमका। ओ सुपरवाइजर, कोनो काम वाम है? ऐसे कोनो काम नहीं है, दोनों जने इसे झाट कर। अरे मालिक, मालिक, हमरे दू ठू मेहरारू हैं, चार ठू लड़के हैं। देख ले तो सुपरवाइजर, कोनो लंग जगह होत तो लगवाई दे तो दोनों। है कहूँ जुगाड़? चलो ठीक है, देख लो। अरे टेंशन ना लो, रो ना भैया लोग, कोनो जुगाड़ कराए देते। ईमानदार तो हो ना? हाँ मालिक, बेईमान ना है हम मालिक। ईमानदार हो ना बढ़िया? हाँ मालिक। चलो ठीक है। मालिक। अरे ठीक है भैया, रो ना भैया, रो ना, कमवा लगवाए दी, टेंशन ना लो तनको। सुपरवाइजर, देखो कोनो काम धंधा देखो कहूँ, इन्हें दोनों का ले जाओ, कामे पे लगाओ कहूँ देख के। हाँ, पगार उगार के बात कइ लियो, कितना लेहे हुए हैं, बाद में झिकझिक ना, झिकझिक ना है। हाँ, जाओ देखो, काम धंधा दिखाओ इन्हें लोग का, वलंग दिखाए हो। चलो। जाओ सुपरवाइजर, जाओ। अरे मालिक, हमका काम आराम वाला दिहो। मालिक, भट्ठवा केकर हुए? हाँ। हमार हुए। और जाए हुए मालिक जा झाट उखाड़े। साले तू बड़ा पावर बा है करे। अरे भाई, लो, छोट बरन ना समझो। बताओ, बहुत खतरनाक आदमी है भाई। अच्छा, तब माल वाल पटाए हो, माल सुपरवाइजर? चार ठो माल पटाए। चार ठो पटाए हो? यार मालिक, हमरे तो गरीब हमरे सबके सकलिए कोई मुतते नहीं। हाँ यार। तेरे ऊपर तो पिल्ला, ऊ कुकुरनियो ना पटी। साले तू बड़ा खतरनाक चल, चल, चल। काम बताओ। काम बताओ। पॉकेट में। ज्यादा बोले थे साला, बोले। अरे मालिक, मार तो गाल फाड़ गई मालिक। बैठे जो यार, बहुत हो गया, बाद में मीठा सीठा पूरा भट्ठा नचाए नचाए मार डारे हो यार। अच्छा, तू कहीं से सबको बैठे कत्ती नाहीं बुलाना। ये वाला ईटा इसी रखो, वो वाला ईटा इसी रखो। ई सार छोट बड़े के तो मैंने बहुत बोलत रही, तो सार मार बप्पा तू का। तो मार के भट्ठा में फेंक देबे सर। बाय। तू दोनों जने हमार झाट ना उखाड़ देबे। चल भैया, कमवा कइ रही, नहीं 17 वाला जुगाड़ कर जाई, ई सार हरामी है, और ई सुपरवाइजर ना हुए। हाँ, संजय के हमरे बंटी बबली सपना सपना ही रह जाए। सपना सपना ही रह जाई। यार, टेंगू भाई। हाँ। यार, ई छोट भरे के तो सुपरवाइजर है। ई सार हमरे सबके उम्र देखो, ई ज्यादा लबर लबर बोलत है यार। यार, हमरे जब 18 का हन, कौनो काम लायक ना हन, और सार हमरे 10 साल के उम्र में, बुझी, सुपरवाइजरिंग करत है यार। हाँ। हमरे लोग के मुंह पर तो कई खा पुआ दिखे। मर जाए। चल भैया, कर कमा के कर। जिंदगी भर रह जाबे बकचोदी बना। तो ज्यादा बोले थे तुम्हारे से। करी तो है यार, कमा तो काम मरा जाओ। झाड़ भरे है, करो, मुंह दे भैया। बोलो ना, लेकिन काई था। काम होइ गया भैया, पैसा निकाल, पैसा। लाड़ हमारा पैसा। अभी अंदर बचा। ये अंदर बचा है? पहले ना बताए चाहिए, जाइत है। चल, कहूँ चल, चल बताओ, कहूँ चल, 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 चल। ससुर नहीं के। ज्यादा बोले ना, अब्बा जाई तो मालिक से पिलवा दे। चल भैया, ते चल, चल, बताओ, यार। ज्ञान ना बताओ। हाँ, बहुत हुई गए तुम्हारे ज्ञान सुना सुना, मूड पागल हो गए, बकचोदी के हैं। कौने खिया काम में बुलाए ला रहा, बकचोद सुपरवाइजर है। कहूँ बंटी बबली सवाल ना हो ना, तो तेका उठा के भट्ठा में फेंक दे। हाँ। यहाँ बाहर बनावे के अंदरवा। बताओ ना कमवा। कमवा बताओ। जाओ ही में से कोयला निकालो सर, हम जाए तो कोनो काम बचा। हाँ भैया, जा, जा, जा भैया। जा, हम जा मालिक, निकाल दे, जा। भैया चला दो। कचुआ दीस भैया थे। हमरे कही देबे। लाड़ मार। सार सुपरवाइजर आ गए, झाड़ भरे खाए, सार बहुत बोला थे। लबर लबर बोलते मन करते बहाई दे भट्ठा लागत है, लागत है मालिक का लूट के यही खाई थी, तब वो भट्ठा इतना खंखार भय। भय। हाँ यार। काम नहीं झाट। हाँ, वही तो यार। कौन काम? लाड़ मार चला गए, इधर से उधर। बकचोदी करो, कागज रखिए, हाँ, तो 70 वाला जुगाड़ हो ही जाए। खंबा चली, खंबा। मारा दी पुल्ली, तो वो बाल फाड़ जाई एकदम। ये चली, लपा, लपा। लपा, लपा। चल ही ना, अच्छे पेग मार। गाड़ तोड़ दे। छह ना, पूरा शीशी खत्म। वो है, बता दे, गंजवा पी। हल्के में ले, गांजा, भांग सब चल। अरे यार, गार, गार, गार। गंजवा पिया जाती तो और मजा रहा है। वो है, बताई थे। ई सार मालिक झाड़ भरे बहुत बोलत है, अगर आप पोटा ऐसे नहीं तो के ठेकेदरवा है। ठेकेदरवा सही है यार, मैं रोआ गा के थोड़ा झूठ बोल दिया गया। लेकिन उसे ज्यादा ही कचुआई दी सार। साला, इतना गरियाई दी यार। ई बहुत बोलत है लेबे लेबे। हाँ। वो कोई कही लड़का खाती वो है? ना, कोई ना कही। हो ही नहीं सकत है। वही बताई थे। अच्छे अच्छे पन्नी फाड़ दी। वही बात है यार। तो का कहत हो? कमवा करा जाए, कोयलवा निकारा जाए। पड़ा रहा है जो आई अब जैसे पहुँचे वाला रही ना, दूर से देखा, फेंके लगा जी, तब तक बैठा रहा। हाँ यार, कोयला, लेकिन यार, सारे जौन कमवा बता के वही सरिया के अंदर हले भरे के अमन जगहवा। हाँ। हमें लोग तो हल ही ना पाई। हाँ, अब यार कैसे तू हल के निकालो? वही तो। हमरे हमें जाबे ना करते। वही बताई थे। इन्हें क्या जाए ससुरे? सब बकचुअर सुपरवाइजर है। अरे मादरचोद, हम थोड़े देर खातिर काम पे चले गए, भोसड़ी वाले अब ऐसे बैठ के बतवाए लागे। चलो सरो, हम बताई थे। आव, आव, आवत है, आवत है। ए सार। अब आवत है, फिर बकचोदी बताई। ई सार झाड़ भाई बहुत बोले थे भैया, इधर जा, जा अंदर। ए मादरचोद, कोयला भरे भोसड़ी वाले। भरते तो रहन यार, काहे पे कछुआ ही चिल्लाती है? मैं तो भरते तो रहन। मालिक यार, तू गंजावत बहुत हो यार मालिक। कहाँ से सीखी सी बे करिया तना? हाँ। उम्र के लिहाज के लिए तोरे से, तुझे बड़ा हम। मेरे बाप की उम्र ही है ना हमरे। यार, हम अपने मालिक के सीखे हैं। तोर मालिक गाड़ी सिखावत है, कार ये? हाँ। काम नहीं बतावत है? हाँ, नहीं बताते। लड़चट है तोरे मालिक और तू लड़चट। ला मार, पहले हमार जितना कहना ना पगार दियो, और हम ना जाए तो कुछ, हम तोरे क्या काम करे ना यार। अरे जाए पैसा। साले तू मालिक। पूरा कमवा तही तो देखत ही आओ, हमरे सबके हाजिरी तही लगाओ तो पैसवा के दी? झाट हमें मालिक कहीं ना दिखाओ कमवा। मालिक के ऐसी तैसी पैसवा पहले बताओ, चलो मालिक से कह के हम ना जानी थे। चलो। हमार पैसा दियो मालिक, हम कुछ नहीं। बताई मादरचोद, हम मालिक के ना दी से हमें बंटी बगली के। ये तो बहुत गरियावत है जी। बाप। चल, चल। गरियाव ना, तहर कमवा छोड़ दिया है, ठीक है? हाँ, साथ तो तुका पैसा ना दे, झाट ले ली। कहीं बहुत बोले थे। चल, पहले मैं ठेकेदार से पैसा ले लिया जाए, तब इन्हें बतावा जाए। इन्हें बताई थे। हाँ, पहले ले लिया जाए, पैसा निकाल लिया जाए आपन। हाँ, चल, चल, पैसा देवा। ये सुपरवाइजर के झांट बना। मालिक तो नहीं कहो है सर, गरियावत मालिकवा। मालिकवा गरियावत तू का? हाँ। तू ही हम्मे लोग के ऊपर गरियावत तू, तो हम्मे लोग का काहे गरियावत तू? तू का तो कहन तो रहा, हम्मे तो सिखाई से गरिया। उहे सिखाई? हाँ। अब पहले बहुते का मारो। नहीं, अब से गरियाव ना, वो पकड़ कुर्सी ऐसे उल्ट दे। हाँ। ठीक है। हाँ। ये बढ़िया रही। हाँ, ये बढ़िया रही, लेकिन चलो। हम्मे लोग के गरियाबो तो हमें उल्टे तू का खोसा। हाँ। खोसा मार दे। ये फिर बोला। मालिक बैठा है, ठेकेदार अपने, जा पैसा मंगाओ, पैसा देवाओ हमें लोग। मालिक। हाँ, हाँ, सुपरवाइजर। दो दो ईटा ढुआए मादरचोद, अभी पैसा मांगते 500 रुपया। देखा थी? बबलू को। ओ सुपरवाइजर। हाँ, मालिक। कितना देर कमवा है कुल करी नहीं? यार, एक इतना देर नहीं, दो ईटा ढोए के बाद भागे। दो ईटा? अंदरवा कोयलवा के भरा है? अरे, एको बूंद भरे हो मादरचोद। देखा तो ठेकेदार के सुमनवा गरिया से अब मार अरे मालिक, कुछ रहे दो सुपरवाइजर भैया को काहे गरिया ए मालिक। 70 दिए जाए, फिर बंटी बोले सुनाई जाए। 70-70 दे दी दोनों जन का। चलो मालिक का जहाँ रहो, तहार लिहाज जुगाए के का मारे ना आए, ससुरे ना आए, आज इन्हें ईटक करे हम मून दी। अरे तो काम ना करत रहे हुई। का? ओका सुपरवाइजर कदी पगार दी दे तो वो वैसे बोली ना। झांटू सुपरवाइजर है। अरे मालिक, इनका 100-100 रुपया दियो, सारे भागे मादरचोद। अबही तो क्यों रे? हाँ भाई, इनको बहुत ज्यादा कमाना करे मादरचोद, इनको दियो। मालिक, तुका जौन दिया भैया, पैसा दे दो, एक गाड़ी से भागी ना, खोपड़ी पाड़। इधर पकड़ो। दियो यार पैसा, हम जाई। कहाँ से पकड़ लाओ तो ऐसा मने यार। कम ना रहा है। हाँ। बंटी पब्लिक जुगाड़ हो ही जाए। तब। कितना में होई जाई दोनों जन का है? हाँ ही, ये इतना का बार हुई? लियो भैया। बस बहुत है। बहुत। चल ले। तो ज्यादा ना बोलो। आज के बाद ये दोनों मिला कमा पाए ना मालिक, तो तू का पेलबो करो। साले तू, ये भैया ले बाबू, तो तू ही संभार भैया, हम जाई दे भट्ठा उट्ठा, तो लावड़े पर है, इधर मालिक के गांड फारे साला हो एकदम ही। मारा तो जे आओ तो जेका भगवाई देते सरवा। अरे मादरचोद, हमसे भी बड़ा गुंडा निकला मादरचोद। ये भी गरिया रहा है। हम ना, ये मादरचोद।